हमार तो ठीक है भौजी डार्लिंग, आपन बतावा। कि तो भौजिये कहले, कि तो डार्लिंगिये कहले। ए जा देवरू जस बाहा तू ना। अरे भौजी, जब हमार तोहार संबंध दूसर होइ गया, तो का भौजी देवर लगाए हुआ है? तू हमें देवर जी कहा ना, हम तोहें भौजी कही। हाँ, बाबू सोना डार्लिंग कह के गोहरावा जाई एक दूसरे के। का कहा था, बोला? उहे तो हमहू चाहित है, नहीं, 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 डार्लिंग, सोना बाबू करेजा हमार, उहे तो हमहू चाहित है। बतावा करेजा, सब बढ़िया है? आवत है? गाँव में आवे एक मन नाई कहत का तोहार, हैं? अरे भौजी, अब का बताई अपने जियरा क हलिया, तोहसे कैसे बताई? मना त एस कहत है, तोहके एक झलक देख लेइत त हमरे दिलवा में सुकून आई जाते। हाँ, बहुत मन कहत है तोहें देखे के। जियरा एस कहत है कि तोहार हथवा पकड़ के तोहें चूम लेई। हाँ, लेकिन हमार जौन मलिकवा बा सरवा, उ छुट्टिए नाहीं देता है। अच्छा तो ठीक बा डार्लिंग, एक बार और कहब अपने मालिक से, जब तू इतना कहते ही हो तो। ए हमार सनम देवरू, सुना हमार बात। काम करे तू ओकर नौकरी चाकरी छोड़ दे। तू ही चला आवा गाँव, हमार तोहार संबंध भी बना रहे। ई काम उम अपन ढूंढ लिए, नहीं तो दुकान डलिया धइ लिहे। एक दूसरे के देखा जावा जाए और मिला जावा जाए। दिन भर एक जौन दुख दर्द रहा, एक दूसरे में बांट लिहा जाए। हम तोहरे बिना एक पल न रह पाए। जनबे करत है तोहरे भैया में अब उमेर के बात नाई रह गए। ए, बुढ़ौती में कौने जवानी छाए? देखा देवरू, अब तोहार भैया हमरे लायक नाई रह गए हैं। हाँ, तो तोहे हम एक बात बताई देत हई, ठंडी के मौसमो आवत बाटे, हमके मर्द के जरूरत पड़े। हाँ, ठीक मारी कह देत हई कि चला आवा चुपाई मार के नौकरी चाकरी छोड़ के, नहीं कहूँ हम और लवंडा पटाई लेब ना तो रह जाबा ताक के। ई मत कहा कि ई का कह दू भौजी हमरे साथे। हाँ, कान खोल के सुन लो, चला आवा। अरे नाहीं नाहीं भौजी, ऐसन मत करू, हमके धोखा मत दियो। हम आज के आज छुट्टी लेबे और आज के आज टिकट कटाए के हम आइत है गाँव। तो ऐसे परेशान ना होवा ई कुल के खातिर। हाँ, अब हम वहीं आवत है, अपन कमाब खाब, वहीं तोहरे साथे रहब। ऐसन त हम ना होए देब बिल्कुल भी कि हमरे रहतबे कहूँ और लवंडा तू पटावे जा। हम आवत है और ठंडियो आवत बाटे, एक दूसरे से प्यार मोहब्बत खूब किया जाए, मिला जुला जाए। हाँ, बढ़िया मौका बाटे, वहीं आओ गाँव में अपन काम धंधा ढूंढ ले, वहीं कमाब खाब, वहीं तोहरे साथे रहबे। हाँ तो अच्छा, अब चला, फोन रखत है, नहीं अब केहू आई जाए ना, सुन ले, तो हमार सबके भंडा फोर हो जाए। हाँ, ठीक है, तो हम ई कुल रिस्क उठावे नहीं चाहित। हम इहे चाहित है कि हमार सबके रिश्तो बरकरार रहे और केहू कानो कान भनक भी न लगे, एक दूसरे के कामो चलत रहे, रिश्तो बना रहे। ठीक है हमार देवरू? हाँ, हमार भौजी ठीक बाटे। I love you हमार भौजी, I love you. हम तोसे बहुत प्यार करे लागेन। भौजी, हमार तोहार जौन रिश्ता रहा ना, ई रिश्ता मोहब्बत में बदल गवा। हम तोहरे बिना एक क्षण न रह पाउब। हाँ, तोहरे अस मेहरारू किस्मत वाले के मिलत है, जैसे हम किस्मत वाला है, तू हमके मिली हो भौजी। का हम बताई भौजी, हम बहुत एकदम व्याकुल बाही तोहरे बिना। अच्छा ठीक बा है, ई कुल छोड़ा बात है, जल्दी चला आवा, फिर एकरे बाद खेते कियारी अपन काम के बहाने, हाँ, मिला जुला जाए, अपन एक दूसरे के दुख सुख बतुआवा जाए। जौन महीना भर का, दिन भर का बात रहे ना, वही बतुआ लेवा जावा करी। हाँ, तो और टिकट उकट कटाई के चला आवा हाली। ज्यादा देर ना करा, हम तो कही थे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है भौजी, हम आजे निकली था, आजे क्या आज। ठीक बा, अच्छा फोनवा रखा थे, बाय बाय, लव you. Love you करेजा। चला बहनी, अब हमार देवर बबुआ आइ जात हैं ठंडी में, अब हमें ठंडी न लगे। ये का बताई बहनी, हमरे मर्दे में अब कौनो दमई नाहीं रह गवा बा है। हाँ, एक मारी हम सोचे दूसर लवंडा पटाए से अच्छा अपने घरवे में अपन देवरवे पटाई ले, हैं, घरे में अपन रिश्तो बरकरार रहे और एक दूसरे के कामो चलत रहे। आजा आजा पिया अब तू आजा, तुझसे मिलने की चाहत हुई है। आजा आजा, आजा आजा पिया अब तू आजा, देख तो कैसी हालत हुई है। आजा आजा, आहा। अम्मा, ए अम्मा, भौजी, ए भौजी, कहाँ बाटू सब जनी? अरे दादा, हमार बेटउआ आइ गे। हाँ, सुगना आइ गे। आवा, आवा बच्चा, आवा, आवा, बैठा खटिया पे। हमार लल्ला, ए माँ पुतनुआ तू। आया ना बेटवा, अचानक आइ गया। अब भैया, ऑफिसिया में छुट्टी होइ गया का? छुट्टी लेके आए है गाँव घूमे बेटवा? अम्मा, तोसे हम झूठ तो बोलब ना। हाँ भाई, कई दिन झूठ बोल के काम चले। उ का हौ ना, अम्मा, हम ऑफिसिया से निकाल उठा है। अयो, काहे बच्चा? ए अम्मा, हमार उहाँ मन नाही लागत रहा, और का जनी काहे हमार मुड़वा बहुत पिरात रहा, कामो ओम नाही कइ पावत रहे ऑफिसिया में। तो दैया जब से गए तब से और हमार मन नाही लागत रहा। मारी हमार जौन मालिक रहन, हमके निकाल देना ऑफिस से। ठीक मारी अम्मा, हम चला आए गाँव, यहीं नौकरी चाकरी ढूंढ लेबे, ना दुकान डलिया कुछ खोल लेबे, यहाँ अपन कमाब खाब, अपने परिवार में रहब। तो सबके बिना हमार मन नाही लागत रहा परदेस में। कुल के मारी हम चला आए रे अम्मा। का होई गया हमरे बेटउआ, केतना नीक सुख रहा, तनी का होई गया, भगवानो ना ढंग के जिए खाए देत हन। बस काम धंधा करत रहन, अपन पैसा पावत रहन, पगार उगार भेजत रहन। केतना नीक सुख रहा हमार बेटवा, हंसत खिलखिलात रहा, का जनी का होई गया हमरे पुतनुआ के। अच्छा बेटवा, टेंशन मत ले, यही रहा तू, अपन करा धरा, खा पिया, घर परिवार में रहा। हाँ, हम तोहे देखत रहा, आँखी सोझे त हमरो तसल्ली रहे। देश परदेश रहता ददाई, तोहे कुछ हो जाते तो हम सब ख्याल न रख पाए। बढ़िया किया लाल जवन चला आया, यही अपन करा खा, हम ये जवन होए कुछ करब सेवा टहल तोहार सबके। लड़के बच्चा कुछ न होए, हमरे आँखी के सामने रहे, जिए जागे अपन कमाए खाए। ए दुलहिन, ए दुलहिन हो, अरे कहाँ मरोराइ गे रे? कहाँ बिलाइ गे रे घुघुटैया भतरा काटी? ए बेमनवा के बिटियवा, आ देख तोर भतरा आइ बा, हमार बेटउआ आइ बाटे। ए पानी दाना लइके अउबे, ऐसे बैठा रहे भूखे पियासे? कौने दुलहिन बन बन बैठत गई हो बिली में? हैं, जब बने के रहा तब नाही, तब गाँव भर उछंडा मारत रहिन। आज हमार बेटवा आए पानी दाना देके तो बिली में बैठत गई हैं। अरे जी, आइ गया? आइ तो गएन, का चाहत हो तू, न आई हम अपने घरे दुआरे? अरे नाही जी, हम काहे ऐसे चाहब कि तू न आवा? तो चाहित है कि तू हमेशा हमरे पास रहा, हमेशा हमार परिवार सुखी रहे, सलामत रहे, तो यही चाहित है। जवन तू चाहत हो ना, अब उहै होए। अब कहूँ न जाब, यहीं रहब। देश परदेश रहत रहत हमार जीव कचाइ गे, हमार तबीयत खराब रहा, एक नाते चला आए हम। तो कमाए जाबो न करबे, यहीं अपने गाँव देहात में कमाब खाब, यहीं रहब। हमरे खातिर एक लोटा पानी लेके आओ। ये कहा था जी? अच्छा ठीक बा, हम एक लोटा पानी लेके आए तोरे खातिर। का रे अम्मा, कहूँ भौजी नाहीं देखात हैं? बेटवा यही कहूँ होए मोटकी, खाए खाए खाली सूते बाटे और कौन कमवे बाटे ओके। कतौ सोए बैठी होए घर में किनारे। अम्मा, ऐसे भौजी के बारे में मत बोल, भौजी तो बड़ी अच्छी हैं। भौजी काम करे या ना करे, लेकिन सुंदरता तो बा उनकरे लगवा। हाँ, दहिजरू पुते हुए सुंदरतवा लइके उनकर हम चाटब रात दिन। अरे तोके नाहीं चाटे के बा त हमें तो चाटे के हो। का कहे? अरे उहे कहत रहे कहूँ भौजी नाहीं आई दिमकवा चाटे, उहे कहत रहे, कुछ नहीं। अरे देवरू। अरे हमार भौजी। कब से अगोरी थे देवरू, तोहार राह देखी थे। देर काहे लगाई दिया आवे में? अरे भौजी, जनबे करत हू, हमार साधन तो रहा नहीं, दूसरे के साधन से आए थे तो देर सबेर तो होबे करे भौजी। इतना प्यार बा ई दोनों देवर भौजाई में, कौन केहू के प्यार के नजर ना लागे। हाँ, तुरंते हमार बेटा अपने भौजाई के देखे उठ के गले लग गवा। इतना नीक लागत बा देख के। एकरे मेहररुआ के तो जैसे अपने मर्दवा से कोनो मोहब्बत ही नाई बा। का दलिद्रनी करे ठियू, आइ के कहते ए जी आइ गए। भतार काटी के अंदर जना खुश ही नाई बाहिन। हाँ, भौजी के देखा इनकरे, मोटकी पतोहिया बड़ी प्यारी, बड़ी नीक बा है। भले के काम काज नाई करते घरे के कब, लेकिन एकरे दिल में सबके लिए बहुत मोहब्बत है। हाँ। देवरू, हमें ऐसा लागत रहा तू नहीं आइबे। अरे भौजी, ऐसे कैसे हो सकत है? तू बुलावा और हम नहीं आई? तोरे लिए तो हम अपन जान निकाल के दे देब, ई तो आवे जाए वाली बात है। मेल मिलाप होइ गया हो तो बेटवा आवा बैठा हमरे लगवा। भौजी के लपेटे रहबा 10 घंटा, नहीं तो वहाँ दूसर केहू देखे तो कुछ और समझ जाए। माई जे के जौन समझे के बा समझे दे। हमार भौजी बहुत प्यारी है, यही नाते इनके हम अपने गले लगा लिया। हाँ, चाहे जे जौन कहे चाहे जौन समझे, हमें उससे नहीं फर्क पड़े वाला बा। आवा, आवा बेटवा, बस करा, आवा बैठा हमरे लगवा। चलिए अपने डार्लिंग के लिए चाय वाय बनाइ लिया, इतना दूर से थका माना आई हन। जी, ला पनिया ले आए, पी ला। ए देवरू, पानी पिए था? अच्छा पी ला। देखा तोरे खातिर हम चाय बनाए के ले आए हैं। सोचे टरेने टरेने आए होबा, थका माना होबा, एक कप चाहिए बनाइ लिया अपने देवरू खातिर। हाँ, मलाई मार के एकदम दूध वाले में बनाए हैं एकदम। ए जी ला पनिया पी ला, फिर एकरे बाद में चाहवा पिया। नहीं तो चाहिए पी के पनिया पीबा तो नुकसान करे। तोके कहेस पानी लियावे के? हमें पियास उआस नाई लाग बा, हमें अमन लाग बा चाय पिए के। भौजी, चहवा लइके लमवा का खड़ी हो, और तू काहे ना हमरे लगा लइके? या फूक फूक के हमें दा हम पी। अमल सताए बा है, चाय के आदत पड़ा बाटे। अब मन करत रहा हमार चाय पिए के, बढ़िया किहू जौन बनाए लियाऊ। अब यहाँ खड़ी हो पानी लइके, ले जा लोटा वोटा रखा, भौजी चाय बनाए ना, हम चाय पियब। ठीक है जी, जौन तोहार मना कहे तौने पी ले। ए हमार देवरू, आज फूक फूक के अपने हाथे हम तोहे चाय पियाई। दुलहिन, ऐसे खड़ी ना रहा लोटा के पानी लेके। जा दाल चावल बढ़िया बनाई दे, हरियरा सब्जी लियाई के ओकर तरकारी बनाई दे। पातर पातर रोटी बनाओ, ई नाई कि कोचा अचस पोई देई। बेटवा हमार भुखान बाटे, खाई ले सो के रही। तो ट्रेन के सफर में 2-3 दिन लागत पहुँचे में। हाँ, थका माना है, भुखान होई, और सफर के खाना जनबे के तू नीक नाई लागत। तो जा झटपट कइके बनाई दे, सो के रही खाए पी ले। काहे दुलहिन? काहे सासू अम्मा, तो जाइत बनाई थे। ला हमार सुग्गा देई पी ले पनिया, हमें जियरे के बहुत टहल बा है, हमें जाए के बाबे खेते में। ला पी ला, ओहरिया मुहा का करे हो? हाली हाली पिया, चली हमहू। पी ले, पी ले, आहा। मनई तो मनई, ये गोरुओ भैंस गाँड़ मुँह फुलावत है, तो रीछ लागत है। मना कहा तो ना दू डंडा सोटियाई देई। अब पानी धरे है तो नाई पियात बाटे। अब वहाँ जो खेते कियारी डोल जाना तो इनके चोकवास लग जाए, लगी पों पों चिल्लाई ही। अरे पी ले हो कलूटा माई, पी ले, नहीं हम लेके चली जाओ ना तो रह जाबू पियासे। चली आज मोटकी के पिछवा से पकड़ ली। हाँ, तो मोटकी खुश होइ जाए। तनी का होइ गवा हमरे मोटकी के, छुअहू नाई देते, अपने लग्गे नाई आवे देते। अतना हमार मन करत है कि प्यार करे के, तवन हमार मन तोड़ी देत है। लागत है हमरे प्यार में कौनो कमी होइ गया है, यही से मोटकी हमार दूर दूर भागत हमसे। ले आज पकड़ ले पीछवा से मोटकी के, का जाने तब मनहक होइ जाए, खुश होइ जाए। हाँ। बाप रे दादा रे दादा, अरे देवरू ई का करत है? देवरू? अरे हम तोर मर्दा है, मर्दा। अरे मोटकी ते कहाँ है रे? कौने ख्वाब में डूबी है? अरे मोटकी, तोर देवरा तोके काहे पकड़ी रे? मर्दा तोके पकड़े कि तोर देवरा पकड़े ऐसे? ए जी, आप हन? हम जानी कि देवरू हन। ओनहु ऐसे कबो कबो मजाक करत हन ना। हम जानी ओनही हन। तो काहे हमें पकड़े है? तो छोड़ा हमें। बाप रे बाप, करिहइयाँ टूट गया। अरे मोटकी, ऐसे काहे ढकेल दे हमें रे? जब नाई तू समझा था तो का करी? आवत जात केहू देख ले, अम्मा ही आई गई या देवरुआ ही आई जाए, हैं? मान ला छोटकिए आई गई, तो का कही सब कि एने से प्यार मोहब्बत करे बिना कहीं जगह नहीं मिलत, कमरा ही नहीं बाटे, या गोरुआरू बछुआरू नहीं प्यार मोहब्बत करत हन। सबे के ये सरिये मिला बा भैंसिया के, ये आई आई जौन रोमांस करत हन। एक मारी हम तोहे झटके अपने आप के छोड़ावत रहे तो तू गिर पड़ा सुटुक्की असवा है। शरीर में कौनो दम ना, दिलासा। फिर ना जाबा त का होबा? जा दादा, मारू हमार कमरिया एकदम तूर के धई दिहू। हाँ, एकदम पता से टिक्का से फेंक दू तो हम फेंकाई गए। पकड़हू लाए नाई बा दादी, मैं ऐसे झटक देत हूँ भैंसियन नहीं, हम तो फेंकाई जात है। आइंदा से सोच समझ के पकड़िए, तो बताई देत है। बढ़िया किहिन जौन भौजी भैया के उठाए के पटक दीन। उठा, ऐसे पसरा मत रहा, बिस्तरा नहीं हुए। जा बाजारे चाट ले आवा, हमार चाट खाए के बहुत मन करता है। चार पत्ता ले आ, जौन एकदम जीव भर के खाई ले। जनबे करत ना हमार पेट नहीं नादा हुए, तो एक पत्ता में नहीं हो पाए। हाँ, दो चार पत्ता ले आ, अपन चुटुक के खाई लेबे। हाँ, एक प्लेट चाउमीनियो ले लियो, ओमा खट्टा मीठा वाला सॉस डलवाई दी है, बड़ा अच्छा लागत है। ऐसे सोआ ना रहा, जा हाली लेके आ बजरिया से। दिन होइ गए चटर पटर खाए, हमार खाए के मन करत है। हाँ, नहीं तो बिना कहे लियो नहीं करही। उठाई दा हमारी दादा, ई त फरमाइश फरमाइश लगावा। मारू कमर हमार तोड़ दिहू और तोहे भाई चाट चाउमीन चाहे। कहबई करी, हमार माई दादा का जनी कौने भैंसी से बियाह कराई दिहे, न जोड़ी न कुछ। बतावा, झौंकार देहे से हम गिर परे करिया है हमरे लगवा। हाँ तो उठे, जा हाली से लेके आवा हमरे खातिर। भौजी, भौजी, बड़ा मन करता। का देवरू, का मन करत तहार? ए भौजी, अब का बताई, हमरे बड़ा लाज लागत है कि हम कही थे ना कि तू हमसे कहूँ मिले। ए जगह होगा बतौबा कहाँ मिली? भौजी, तोहार चाट चाउमीन खाए के मन करत है, त हम लइके आए है। न हो ऐसन चला वहीं उखिया खेतवा में, वहीं तोहे चटवो चाउमीनियो खियाए देबै और वहीं उखियो रची हमने चूस लेबै। हाँ, बड़ा दिन होइ गया मीठा मीठा चूसे। थोड़ा भेंट मिलाप किया जाए, हमार बहुत मन करत है। तनी तोसे हुई आड़े बीड़े प्यार मोहब्बत करब, खेते कियारी मुँह के देखे ताके वाला बाटे। हाँ, ऐसे घरे दुआरे मिलब जुलब त जब देख ले केहू ना तो होइ जाए बवाल। इस समय धाने कटवही बा, सब अपने काम में बिजी हैं। हाँ, तो चला हुई दोपहरिया में केहू देखा न पाए खेते में। का है भौजी, का कहा था? देवरू, जवन तू कहा तवन हम करी। तोहरे लिए कहाँ हम अपन जान निछावर कर दी, खेते कियारी बाग बगीचा मिले वाली बातें अलग बा। चला, हम तो कहे थे देर ना लगावा, हाली हाली चला खेते में। हाँ भौजी, चला हाली, बहुत मन करत बाटे, जितने हाली चलब उतने बढ़िया रहे। पता का होई गवा उनके नशा सवार, उहे भौजी, उहे भौजी, उहे भौजी, सोवत उठत बैठत रात दिन भौजी, भौजी। भौजैया कुछ कराए उराए के खियाए के नहीं देस, अपने बस में कैले है देवरा के। मैं उहे लागत खवाए पियाए के अपने कब्जे में कैले है जेठनिया हमार। हमरे मसेधू के अपने बस में कैले हिन, जितना कमात धमात हन कुल लेके गुड़ुब कैले थे, का जानी कहाँ धरत हन। अरे कुछ समझे में नहीं आवत, हमार मर्दा तो हमरे हाथे के तरे से निकला जाता। हमरे ओरिया तकबे नहीं करते कि हम मेहरारू न सूते न बैठे न माने न मोहाए न बोले न डोले। लड़का के ध्यान बहे, केहू के नाय। हम कहाँ जाए? आज हम फैसला कई के रहब, हाँ। अथे बूढ़ा से आज बात करी थी, तोहार बेटउआ कौने मेर के होई जात बा। उनके आँखी खाली उनका भौजइये देखात बा, केहू देखात बा ना, हाँ। और ज्यादा सीधी सादी बेचारी बने से काम न चले हमार। अब तक सोचत रहे कि जाए दे, जाए दे, देवर भौजाई हन, जाए दे। ना बाती होई गे, बाती। तो बर्दाश्त करे, बहुत देखे सुने सीधा खिनाई, लेकिन अब बर्दाश्त न करे। थे बुढ़ंचो खपड़ोई फोड़ के उनके बताई थे। उन बुढ़ंचा अपने बेटवा के समझावत बुझावत नाई है ने। बताई थे और आँख खोल के दिखाई थे चल के आज। अरे दुल्हनिया, का भा? खाना वाना बनाई भे? खाना वाना भे तो लिया, दुई कवर निकाल दे, हम खाई ले। अरे खाली उहे खानवे भर देखात है, लियावा थरिया भर हुरी ले और दहिया बनाई ले। दो तीन चार बोझवा चार बनी रही। वही सब एक तो हमार नाक दशा देखात बा है, कतना हम झुरात जात बा है टेंशन के मारी। तुम हमारो बारे में तनी सोच ले जा तोहरे सब। का होई कि तोहे ददई? हैं, ठीक ठाक तो देखात हो, खात पियत हो, घरे में बाहू। सेदू के साथे बाहू, खात पियत हो, टहल करत हो, कौन दिक्कत होई गे तोहे? सेदू के साथे कौन मनसेधू, कैसन मनसेधू? नाई जाने कौनो मनसेधू के सुख। से आई बा है तब से उहे भौजी भौजी के नाम जपत है, भौजी के लगे रहत है। बारे में तो कुछ सोचबे समझ में नहीं करते, न माने न मोहाए। कैसन लागत है जैसे हम यहाँ घर के नौकरानी पोकरानी है। से बरहा सूट के बरदा भैंसा के नाई लगी रहा, लगी रहा, नदी रहा। खाना पीना बने के परोस देई थे, थरिया हुर लेथेन, फिर एकरे बाद गौतरा मारे निकल लेथेन। मेहरारू कोर ताके न मेहरारू लगे सूते बैठे। लेकिन बच्चन के प्यार मोहब्बत करथेन, न उन्हन खिलावत हैं, न डोलावत बोलावत हैं। उनसे तो कोनो चीज से मतलब ही ना, जैसे कुल रिश्तवे खत्म हो गया बा। कोनो चीज से मतलब ना बा, ना रुपया पैसा देत होए हमें। ले तोरे जौन सेनू टुकली घटा बड़ा होए, ले ले अपन खरीद ले, न लागे उठे बैठे न बोले प्यार से मोहब्बत से। तो बूढ़ा बताओ हम कहाँ जाई, कौने ओरी जाई? ई बतावा तोहार बेटवा हन, का करी उनके संगरिया? दुल्हन ऐसे गलत ना समझे चाहे, हमार बेटवा उ कुल मेर के नाही हो जानू। कहत हो भौजी भौजी पीछे लाग हन, कहत भौजी पीछे लाग हन, आई नाई रहो तो भौजी के कुल ओकर करत धरत रही, लत्ता ओकर छाटत रही, खाना पीना बनाई के देत रही समय टेम टेम से, चीज के कमी नाई होई देत रही बहिनी। अब है बहिनी है बतावा, गलत ना सोचे चाहे, गलत सोचबू कुल गलत ही होए। क्यों बदनाम ना करे चाहे, हम मानत है भौजी भौजी करत होए सकत देवर भौजाई हैं, थोड़ा प्यार मोहब्बत जागा होए, मजाक करत होए देवर भौजाई एक दूसरे से, कर मतलब नाई हो दुल्हन की गलत बात बोला। अब बूढ़ा हमें कुल देखात बा अच्छी तरह से, लेकिन तोहार बेटवा पतोह है ना, तोरे आँखिए पट्टी पड़ा बा, एक नाते तोहे कुछ न दिखाए। लेकिन तोहे दिखाए समय आए पे, जब कुल खत्म हो जाए तो दिखाए बूढ़ा। तो भाई हमारे बातें विश्वास नहीं करत हो ना, समय आए पे कुल पता चले। ना ते बता काटे कुछ कहीं कराए के हमारे भतारे खिया के अपने बस में कैले है। लेकिन तोहे ना देखात बा बूढ़ा ना, तो तोहे ना देखाए। कोनो बात नहीं बूढ़ा, तू मेरे बातें पे ना यकीन करत हो ना, तोसे हम एक दिन सबूत के साथे मिलब, सबूत के साथे तब पतियाबू तू। तोहे हमरे बातें विश्वास नाहीं होता है। सरेआम तोहे रंगे हाथ पकड़ के देखाबो नहीं से तब विश्वास होए। ए बहिनी, घर हमार टूटता, हमार घर उजड़ा तो हमहीं दर्दिया होए ना। ना होए बूढ़ा, तो कुल बीत बिताई के तोहार बेटवा पतोह हन, काहे तू कुछ कहबू? तो ठीक बा, रो ना ऐसे, संझा के आए जाओ तब ओसे बात करबै। हाँ, निकल, दुइ कवर खाई ली, चली खेते में टहल बहै। संझा के सब खाई बैठी एके जगह तो हम बात करबै, तो टेंशन मत ले। ठीक है बा बूढ़ा, अब कहबै का करी हम। सही बताओ, चनवा के सगवा बनाए हैं? नहीं अम्मा, चनवा तो काल संझा में गदेलवा कुल खाई ले गए हैं, नाई रहत नाई बनाए। ए बहिनी, उहे तेलहा मसलहा खात खात एकदम जीव कचाई गए रहा। हम सोचे हरियरा सब्जी रहते, अपन बनाई देतू तो खाई लेते सब्जी भात। वही कहते दुल्हनिया साँझी बेला चल ना होए, अपन चनवा जौन बोआ बा है, उही में खोट लिया जाए, थोड़ा ओमा पालकी डाल दू, मुरई उरई पाती होती सोआ वोआ डाल दू, हरियरा सब्जी होइ जाए, साँझी के बन जाए उहे। ठीक बा बूढ़ा, हम चना वना खोट लियाउब, लेकिन साँझी के बात करू। आयु ना बताई देते, ना हम खाना पानी कुछ न बनाउब, हड़ताल कइ देब, ताला मार देब घरे में, बताई देते। सीधी सादी हम है ना, उतने सब हमार फायदा उठाई लेथन। ठीक बा, हम साँझी के लेके आउब, बनाई देब हरियरा सब्जी, खाई लो। उतनी बेला नहीं बनाए हरियरा, बस आलू प्याज के भुजिया बनाए है। अरे दखिनहा, खाना खवाई होत का? अब ललका जीजी, कोनो काम रहा का? ए बहिनी, हरियरा साग चाहत रहा, हमार बेटउआ जिद करे हन, कहत हन हरियरा सब्जी देबू तब दाल भात के साथे खाबे। हम जीरा कचुआ के धइ देहे हन, कहे खाए ले बेटवा, संझा खोट के लियाओ सब्जी बनाई देबे, लेकिन नाई मानत हन, एकदम पगलवाई देहे हन। हाँ तो दहिजरा के पूत की ही लागे हमें चाहे, तो ही लागे के चाहे। अब बताओ हम कहाँ से लियाई के दे देई जुरते उन्हें हरियर सब्जी? हम सोचे का जने दखिनहा बनाए हरियरा सब्जी, जाई ले आई दुई कवर दे दे, खाई ले आपन। तो बहिनी आए है तोरे यहाँ, अगर बनाए हो तो दे दे तू दुई कवर खाई लेते, एकदम जीव कचुआई देहे बा। ए ललका जीजी, हरियरा सब्जी तो नाई बनाए, आलू प्याज के भुजिया बनाए ही। हमहू चलते अब वहाँ हरियरा सब्जी लेके आउब, साँझी के बनाउब। बूढ़ा हमरे खवासी है ना हरियरा सब्जी भात। इनकी तेलहा मसलहा खात खात जीव उबियाई गया, तनी हरियरा सब्जी बनाई दे तू। ना हो तो ललका जीजी चला हमरे सथवा, तू खोट ले, हमहू खोट ले। हमार खोटाई दू हरियरा, हम तोहार हरियरा साग खोटाई देबे। उ तो लहली हो जाए, अकेले केतना हम कैसे का कर पाउब। दखिनहा चला ही लागे खोट के लेते आई, साँझे जाबे तो लेट हो जाए। दे ही दाल भात अपन खाए दहिजरा के पूत। दुल्हनिया रुक, हमहू चली थे, चली खोटाई ले, उहीं तनी दुई गाल चनवो खाई लेबे और अपन बड़ा दिन होइ गया ऊख चूहे, नरमे एक एक तोड़ के दे दू, वही चूह लेबे। अम्मा, अबे एकादशी कहाँ बीतब जौन तू ऊख चूहे चली है उहे? मार तू एकादशी के गोली, हमें आज चुहवास लाग बाटे, इहो तक पाई ऊख अपन चूही। हाँ, चलते दुई गाल उहीं चना खाबे, नमक मरचा लेते चला और उहीं ऊख चूहब, नरमे तोड़ के दे दू। ठीक है बूढ़ा, चला खाए कोई खा, नहीं तो फिर चला उठा। अरे रहे दा, बाद में खाबे, अब एक दाई खाए है, मन नहीं करत यही बार बार सब्जी खाए के। हाँ, चला ले आवा हरियरा सब्जी, साँझी बनाओ तो पेट भर के खाबे। अंगने में देवरू स्विमिंग पूल बनवइहा, संगे संग नहाइल जाई, खूबी मजा लइहा। अरे का भौजी देवरू देवरू लगाए हऊ? अरे सैया कहा सैया। अंगने में सैया स्विमिंग पूल बनवइहा, संगे संग नहाइल जाई, खूबी मजा लइहा। कैसे गावा हो भौजी? जा देवरू तू ना। हमको हमीं से चुरा लो, दिल में कहीं तुम छुपा लो, हम अकेले खो न जाएं, दूर तुमसे हो न जाएं, पास आओ गले से लगा लो। ए भौजी, सही में जवन बात तोहरे में बा, उतना हमरे मेहररुआ कलूटी दखिनहिया में नाही बा है। तो कलूटी घुघटाई दिन भर खाली यहाँ घरे में से उहाँ घरे, उहाँ घरे में से यहाँ घरे में लगाए रहत है। भौजी, अगर हमरे एक दुइ ठे गदेला ना भा होते ना, तो हम ओके छोड़ देत करे ठीक है। हाँ, तलाक दे दे होई तब तक। अब भगवान करे ऐसन मेहरारू केहू के ना दे। तो तनिको ना पसंद बा हमार मेहररुआ, लेकिन मजबूरी बा, वही लड़कवन के नाते राखे है, नहीं तो कहिए हम छोड़ छाड़ के भगाई दे होई। अम्मा के जनबे करत हूँ, वहाँ छोट छोड़ुआ हो तो लगही पूछताछ करे, काहे छोड़त है, का बात हो, यही मारी राखे बाही। वहीं से हम आप बियाह कैले, तू हो जातू हमार मेहरारू। हाँ, तू हमार मेहरारू जब हो जातू, कितना नीक रहत भौजी। तो हमार दोनों जने के एकदम लही बाजार रहा, मजा ही मजा रहा। हाँ, चाहे जब रोमांस करा, चाहे जहाँ करा, खुल्लम खुल्ला एकदम। हाँ, तब मजा ही आवत ही। चोरी छुपा करे में ना 10-5 मिनट रोमांस करे में मजा नहीं आवत। अरे देवरू, 10-5 मिनट का है, एक घंटा घंटा रोमांस किया जाए। हैं, के आवत देखे का कहीं है, करे रोमांस। तोहार रोमांस करे के मन करे तब हमें इशारा करे, देखा हम रोमांस करी थी नहीं तोहरे साथे। 10 मिनट का हम घंटा, 2 घंटा, 4 घंटा कर लेबे। हाँ, हमें कम मत समझे। अरे भौजी, तू एकदम खिलाड़ी बाबू, हाँ। अरे अम्मा, कोनो पतलीवार तो नहीं देखात ऊखिया, कुल मोटे मोटे देखात बा है, तोहरे दांते फूटे चैला ऐसा। ए बहिनी, तोहरे सबके आँखें न फरियात बाटे। हाँ, बुढ़ौती के आँख हमार बाई, हम देखत है, वह देखे आगे चल बढ़ा। देखा पातर पातर मार ऊख खड़ी बाटे खेते में, और कहत हन कि ऊखे ना पातर पातर। यहाँ रे देखी नहीं, अम्मा थोड़े देख ली, वह देख अगवा, अगवा देख एकदम पातर पातर मार ऊखिया बाटे। हम खाली लागत बाटे, लेकिन चैलहा आस नाई बा, नरमे बा है। तूरी ले, दे दे अम्मा चूहे। देख नहीं, और अगवा चल के देख, का जने और नरम ऊखिया मिले। ए देवर बबुआ, ऐसे में गोदी में लेके ना बैठा रहा। हाँ, एक आँखे में चुम्मा दे देता एकदम कस के। अच्छा ठीक बा, तोहार मन बा है चुम्मा देवे के, त हम चुम्मा दे देते। चुम्मा दे देते ना, ऐसे ना, इमरान हाशमी खान एकदम, आहा हा, एकदम तन बदन झूमे लागत है। इमरान हाशमी जौन चुम्मा लेत है, वही मती तो हूँ, हमें चुम्मा ला देवर बबुआ। अरे वाह भौजी, तू तो हमार दिल खुश कइ दू ऐसे बोल के। हाँ, हम तो इमरान हाशमी से भी आगे बाटी। उ तो 2-4 मिनट करत है ना, हम कहा तो घंटों घंटों ऐसे ही कइ ले जाई। कौने बात के देरी बा है, नाहीं घंटा भर तो 2-4 मिनट के तो कइ दे। तब तोहार हुकुम सर आँखों पे हमार करेजा। अरे चुम्मा खातिर तो हम बेताब हई। ए तो देवरू, तोहे के रोकत बा? हम तो खुदे फरमाइश करत हई, ले ले। जिस्म तोहार, ई बदन तोहार, ई आँख तोहार, ई होठ तोहार, हाँ मर्जी तोहार, तहाँ चुम्मा ले ले। आई के उखिया खेतवा में बा बहिनी, ए हरिया, मार खुसुर फुसुर करे बा है। ए अम्मा, ए ललका जीजी, आई हाँ देखा उखिया खेतवा में, का जानी कौन मर्द मेहरारू चिपक के बैठा है, मार खसर फुसुर करे हैं उही। अरे हन एकदम शर्म लिहाज खोए हन। थोरे अम्मा, हाँ देखा, का जानी कौन मर्द मेहरारू हन, खुले आम ही खेतवा में आइ के रोमांस करत हन, इन्हन के घर दुआर नहीं मिला, शर्म लिहाज बेच खाए ले गए हन, एकदम बेशर्मी के हद पार कर दे हन इन्हन। इन्हन के कमरा नहीं मिला रहा, ऊखी खेते में आई आई बहिनी रोमांस करत हन। खथे देखी नहीं, केस चढ़ा बा है ओकरे ऊपर, चढ़ के अकवारी धई के बैठा बाटे दहिजरा के पूत। केहू आवे जाए खेते कियारी, भल लड़के आवत हन ऊख सूख चूहे बिदा तोरे खातिर। आ देखल बहिनी, इहे कुल देखत हन लड़के, तबे तो बिगड़त हन। मोरे मैया रे दादा रे दादा, ई कुल करम इन्हन एस करत बहन खुले आम खेतारी में, हमें तो देख के घिन लागत बाटे। देखत के शरम लागत, इन्हन के करत के शरम नाई लागत बाटे। दहिजरा नदिया गाड़ा, भतार काटी। दादा, आज हमार पानी पिया बपार होइ जाए, तो देख लेबे तो हमार एकदम दिमाग खराब हो जाए। चल हट यहाँ से, हट। तनी देखी अगवा बढ़ के त के ह, मुँह त नाई फरियात बाटे। केहू अपने अगल बगल के त नाई हो। देखे रहब निक के त जाने रहब के ह, ई करम करत बा है ऐसे। त रात दिन हमरे दिमाग के में गूंजे के रहा बहिनी खेतरिया में के रहा, उ ऐसन करम करत रहा। देखे रहब त हमरे संतुष्टि रहे, हाँ फलाने रहन ठिकाने रहन। ए बूढ़ा, अरे ए ललका जीजी, ए तनी दौड़ के आवा, देखा त, जेके हम सब समझत रहे टोला मोहल्ला आस पड़ोसी के, ने घरवा के निकला, ए कल्ले से चली आवा बूढ़ा कहत है, मनई नहीं चली आवा, जल्दी से नहीं भाग जाई दोनों मिला, आवा आवा तोहे दिखाई दे, तोरे आँखी के सामने सच्चाई, दूध के दूध पानी के पानी हो जाए। से कहत रहे ना हम सबूत के साथ तो हम एक दिन पकड़वाऊ रंगे हाथ, तो समय आ गया बा, सबूत मिल गया बा। आवा बूढ़ा, आवा, हाली आवा, दौड़ी आवा। देखा बूढ़ा, देखा, अपने आँखी देख ले, दोनों अँखिया घिरोर के। हम तोहसे कहत रहे, तू हमरे बाती विश्वास नाहीं करत रहू ना बूढ़ा। अब देख ले अपने कुछ कुछ वाले आँखी से। हाँ? और अँखिया तो बड़ा तेज बा है ना, तो दूर के बहुत तेज देखत हूँ। हाँ, तो चीन्ह ले के हुए, चीन्ह देखा के हो। हमरे बाती विश्वास नाहीं करत रहू ना, अपने बेटवा, अपने बड़की पतोह ज्यादा तोहे विश्वास रहा, भरोसा रहा। बड़की पतोहिया के ऊपर अज के तोहे रत्ती भर के विश्वास नाहीं बा है बूढ़ा। तू अपने आँखी से देख रहे, सरेआम कैसे रोमांस करत हैं नंगा नंगी होई के। तावल देवर भौजाई होई के सरेआम रंगरेलिया मनावत हैं खेतारी में। देख ले बूढ़ा, देख ले, बड़की जीजी कैसे चुम्मा लेत बाइन हमरे कलुआ के पापा के, कैसे चढ़ा बहन कलुआ के पापा बड़की जीजी के ऊपर। देख ले, देख ले अपनी बड़की पतोहू के, किस अपन कपड़ा लत्ता उघार के बैठी बाइन, जिसम देखावत बाटे। देख ले बूढ़ा, देख ले। बतावा, ऐसे कोनो भौजाई अपने देवरे के साथे करे, बिना कोनो संबंध के? उसे एक दाने हजार दाई कहत रहे ना बूढ़ा, ये दोनों जने में संबंध बा देवर भौजाई में, लेकिन तू हमार बात नाहीं मानत रहू ना। देख ले करतूत अपने बेटवा पतोह के, देख ले आँखी से। कि नाते कलुआ बप्पा हमें इतना दिन से नाहीं मानत मोहात रहन, कि तो दूसरे जगह मजा मारत रहन ना। हमरे लगे नाहीं उठत बैठत रहन, ना माने मोहाए, ना हमें कुछ करे। लगे नाहीं सुतत बैठत रहन, ई कुल के नाते, हमरे जेठनिया के नाते देखे कैसे चिपका बहन दोनों देवर भौजाई एक दूसरे से प्यार मोहब्बत करत हैं, रंगरेलिया मनावत हैं, अपने बाहों में भरे हैं। देखा बूढ़ा, देख ले तो, बड़की जीजी के राखे हैं, राखे हैं उनका देवरू। ए मोरे मैया रे, ई कुल करम देखे से पहले हमार मिलाई काहे नहीं गए? ए थोरे हमार दखिनहिया पतोहिया कहत रहे, हम ओकरे बतिया पे यकीन ही नहीं किहे। ये देखा हमरे बड़की पतोहिया के, जौने के हम सुंदर सुशील समझत रहे, देखा कैसे दोनों चिपका बा हैं एक दूसरे के। और हमार बेटवा दहिजरा पूत के देखा कैसे चढ़ के बैठा बा ओकरे ऊपर। अरे दादा, रे दादा, जांग होंग ओकर कुल खुलल बाटे, सीना उतान कइके एकदम देखा केस बड़ा बहन दोनों मिला खेतारी। अरे एकदम शर्म लिहाज पूरा धोए धाए के पी ले गई बाटे। अरे दादा रे दादा, ई तो हमसे देखा नहीं जात बाटे, घिन बरत घिन ई दोनों देवर भौजाई के रिश्ता पे। अरे मैया रे मैया, आज हम सही में खाना पीना ना खाई पाउब, हमरे नटई ना घुटाए, आज हम पक्का मर जाबे। स्वर्ग में धरे के पड़े दादा, स्वर्ग में। इन्हन ई कारनामा करत बाटे, हम कौने ओरी मुँह देखाउब, खासकर अपने दखिनहिया पतोहिया के हम का मुँह देखाई। बहिनी, हमरे तो चक्कर आवत बाटे, जैसे भुइयां डोला जात बाटे। ए अम्मा, अपने आप के संभारा, संभारा अपने आप के, नाहीं दखिनहिया के इंसाफ दिलाए। ए मोरे बाप रे दादा, हमार तो जिंदगी झंड होई गई। अरे मोरे माई, बड़की जीजी हमरे मर्दा के राख लीहिन। अरे मोरे बपई हो दादा, कुछ कराई खियाई दीन, अपने बस में कलीन हमरे मर्दा के ददाई। हम कौनो ओर के नाई भए, हमार जिंदगी बर्बाद होई है। हम कहाँ जाई? हमार घर संसार तो बर्बाद होई गए ददाई। तो ऐसे तो रो ना, हम बाई ना, हम जिंदा है, इंसाफ दिलाउब। इनके सबके देखबे कैसे कचूमर निकाली हम। ए, हैजा कटवा उछिन्ना गाड़ा, तोके भगवती लूट ले जाए। रख पुतवा, ई का करत है रे? ई का करत है तोनो दोनों मिला? बेशर्मी पुतरी आई है एकदम का? अरे बाप रे बाप, अरे दादा, ई तो ललकी दखिनाही बूढ़ा आइ गई। अब का होए हो देवरू? दादा रे दादा, अब हम का बताए भौजी, अब का होए? हमें खुदे डर लागत बा, हमार फाटत बाटे। अम्मा आइ के बड़ी गुस्से में बाटे। अरे दादा रे दादा, ई कुल करम करत देख लेहेस अम्मा। हमार मेहररुआ अम्मा के उ ललकी के सरेआम हमार सब सच्चाई देखाई देस, रंगे हाथ पकड़वाई देस। दहिजरू पुते, तोहे ई करम करे के शरम नाई लाग? महतारी समान भौजाई के राख लिहे, इतना तोहार से जवानी बिलबिलान बाटे, हैं? एक से नाई अघाना त एक देवरे भौजाई के राख लेत गया। तो देखा चुम्मा चाटी लगावत गए हन, एकदम बेशर्मी क हद पार कइ देहे हन। ना थे जेकर बियाह शादी नाई भवा, उल्टा सीधा करम करे तो ओकर बात अलग बा है, लेकिन इनके सब देखा दू दू चार चार गदेला हो गए, मेहरारू मन से दूर रहत बे, देवर भौजाई संबंध बनाए रहे हन। का रे दलिद्रवा, तोके कुल करम करत के शरम नाई लागे एको पैसा का? अरे तोके चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहे नदिया गाड़ा। तो हमार पूरा नौवा डुबाई के धई देता है दलिद्रवा। ये कुल संस्कार हम दे रहे तोके रे? हो जा दलिद्रवा, भगवान करे ऐसन पूत केहू के ना दे। कहाँ से हमरे ई दलिद्र औलाद हमरे कोखी में डाल देहन। एकर बाप घटिया रहा, ऐसे औलादो निकल गयो ओकर घटिया। दहिजरा पूत बुढ़ो 70 मेहरारू गाँव में राखत रहा, उही के पानी पाए है तैं, उहे करम बा तोरो। कहत रहे कि हमार औलाद हुए, हम जौन कहा जौन संस्कार दे, उहे वैसे करे, हमार बात माने। त आबरू से समाज में रहे, हमरे मर्दे खान ना निकले। लेकिन ई दलिद्रवा अपने बपवे के पड़ा बा है, उही खान पूरा एकदम हरकत करत बाटे। उ त बुढ़वा बुढ़ाई के निपुर के मर बिलाई गवा, और ये दहिजरू पूतू या बैठा है ना भाई, रोमांस करे बैठा है। त निपुर गवा दलिद्रवा, हमार मौतिये नहीं आवत बाटे, एके कुल कारनामा एकर देखत कहीं निष्कटवा के। दलिद्रवा, तोरे मेहरारू नाई रही, हैं? तोरे मेहरारू नाई रही रे? तोरे इतना जवानी बिलबिलान रही, भौजाई के राख ले। छियतरव देखा कैसे चिपकी बाहिन देवरे के, लाज शरम हया कुल धोई पी ले गए हैं। मनसेधू से नाई अघानी त देवरे के राख लिहिन। दलिद्रवा के हम का कही, महतारी समान भौजाई के राख लेहस। अरे कम से कम भैयवा के लिहाज करे होते कि हमरे भैयवा के मेहरारू हो गई। आज के आज मर बिलाई जे, हमें कोनो दुख तकलीफ ना दलिद्रवा के निष्कटवा के। का जानी कहाँ से हमरे कोखी में जन्म ले रहा दलिद्र औलाद। अम्मा चुपाई मारे रहो, हमसे गलती होइ गई, ऐसे हमके सराप मत। दादा रे दादा, एक तो हम नंगी पुंगी बाही, कौने ओरी जाए, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। दलिद्रऊ, तोहरे वजह से हम फंसे हैं। कब्बे रट लगा रहे, मन करत, मन करत, चला मिल ले, मन करत है। नहीं तो इतने बुरी तरीके से हम फंसी तो ना। एक तो बूढ़ा दखिनाही जानत है, ललकी जानत है, जो हमार मर्दा जाने पाना तो मैं घरे से निकाल दे। ए दादा रे दादा, मैं बड़ा डर लागत बाटे। आज हम बुरी तरीके से फंस गए, अब का करी ददाई हम? तो तू हमके मरवाए के छोड़बा घरे से निकलवाए के। अरे ददाई, ददाई। पतोह के रोवत रोवत बुरा हाल होइ गवा। एकरे बारे में तनिको नाहीं सोचा तू दलिद्रऊ। अरे जवन काम कही दे तवन करत रहत है चुपाई मार के, बरदा भैंसा नाहीं सबेरे से खटत रहत है। इज्जत आबरू के साथ अपने घर परिवार में पड़ी बा है। सीधी सादी पतोह हमार बा, लेकिन मारे है तो एके धोखा दे के एकदम गलत काम के है। भगवानो न माफ करी, हम का माफ करी? ते करत है अपने परिवार साथे ना तो बहुत गलत करत है। दूसर मनसेधू अपने परिवार के साथे नहीं करते न। ते हमरे बेटवा है, हमरे औलाद है ना, तोके ऐस नहीं करे चाहे। जियरा ऐस कचोटत बा अंदर में से ना कि ऐस सराप दे दी, ऐस मारी, के इतना मारी कि आजे के आज सुधर जाए। मजा आए, गरियावा सरापा ना, गरियाबू सरापू तो हमरे सबके ऊपर आए, ऊपर ना जाए अम्मा। ऐसे नहीं हमरे साथे करे हैं, इनकर करनी ये नहीं जनी है। वो अपन लड़के बच्चा ले ले थे, चली जाए थे घर दुआर छोड़ के। हम यहाँ घरे दुआरे एक क्षण न रुकब। माँ मर्दा हमारा ही ना रह के, तो हम केकरे सहारे रही यहाँ घरे में, केकरे सहारे जी? ना रहब अम्मा, हम ना रुकब, हमके माफ कर दिहु। सके तो अम्मा हमें माफ कर दिहु, हम जात बाटी घर दुआर छोड़ के, अब हम ना रहब। ए सासू अम्मा, हम गोड़ धरी, हमके जाए दे, ना रोका ऐसे। दुल्हन ऐसे मत करा, हम समझावे के दहिजरा के पूत के भटक गवा बहाए बे, हम समझाओ बुझाओ के। साला ऐसे घर दुआर छोड़ के चली जाबू तो देश दुनिया समाज आए के हमरे सबके मुँह पे थूके। तू घरे से चली जाबू तो हमरे आगे पीछे केहू ना रह जाए, तोरे सबके अलावा के बाइया घरे में। दुआर छोड़ चली जाबू तो हम जीते जी मर जाबे। हे माँ बिटिया, माँ दुल्हन, ना रो ऐसे। सासू अम्मा, हमके माफ कर दे, हमें जाए दे, मत रोके। जब हमार मर्द हमके नहीं प्यार करते तो हम केकरे खातिर रुकब यहाँ घर परिवार में? अपन परिवार ही नहीं बाटे तो बताओ सासू अम्मा कैसे रह पाऊ? हम जात बाटे, हमके ना रोका ऐसे। ऐसे अम्मा जाई थे, अब ना रह पाओगे, कमी मिनट नहीं देख पाओगे कुल। जरूर पूते, अगर आज हमार पतोह चली गई जो घरे से ना, तो तोहे सबे के सुकून से रहे ना देब। यस डंडा डंडा मारब सटुआबो, घरे से निकाल देब, गाड़ी चमड़ा छोड़ाई देबे कुल हम दोनों जने के, जो जवानी छटकी बाटे। दलिद्रवा ने भतार काटी जितने नीक समझत रहे, उतने कुकुर निकल गए, कुकुरों से बेहतर बाहेन इन्हन। अरे इज्जत मर्जाद कुल धोए धाए के दोनों पी ले गए। छोटकी पतोह कहत रही, हम विश्वास नहीं करत रहे। हाँ, लेकिन जान ले जा, आज के बाद से तोहरे सबके ऊपर पाप मड़रान बाटे। झोला झंडी ले लेके रवाना हो जा, जा हमरे घरे से, तोहरे सबके जरूरत नहीं बाटे। अगर माँ पतोह हमरे घरे से चली गई ना, तो खैर नहीं बा तोहरे सबके, बताई देते। आवत जा घरे दोनों जने, आवत जा। बनवरियो आई जात ना, तो गाड़ी के चमड़ा छोड़वाई थे दोनों जने के, छोड़वाई के रहब, घरे से निकलवाई के रहब दोनों जने के। हमें जरूरत नहीं विशेष बेटवा पतोहू के। तार काटी दहिजरा के पूत दलिद्दर का जानी कहाँ के। तो ये रुक जो, ऐसे ना जो छोड़ के हमके। ला भौजी, तोहरे वजह से हमहू घरे से निकाला जाबे। ढेर बतरवासी रहू ना, कहत रही इमरान हाशमी वाला चुम्मा ले। हाँ, चुम्मई करत के तो पकड़ाए के, चू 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 मुहा करत रहा। जा दादा, इतना बढ़िया रोमांस करत रहे, का जानी कहाँ से इन्हने पहुँच गए, रोमांसो न कर पाए, माँ मेहररुओ भागी गई। कौनो बात नाई बाटे, चल भाई माई से माफी ओफी मांग ले, मेहररुआ के मनाई लेबे। हाँ, मेहरारू जाते ही तो बदल जइही, माने मोहाई लगा, भुलाई जइही कुल। हेलो, हेलो। हाँ, हाँ, देवर जी, का हाल चाल बा? हमार तो ठीक है भौजी डार्लिंग, आपन बतावा। कि तो भौजी ये कहला, कि तो डार्लिंग ये कहला। ले जा देवरू, जस बाहा तू ना। अरे भौजी, जब हमार तोहार संबंध दूसर होइ गया, तो का भौजी देवर लगाए हुआ है? तू हमें देवर जी कहा ना, हम तोहें भौजी कही। हाँ, बाबू सोना डार्लिंग कह के गोहरावा जाई एक दूसरे के। अब कहा था, बोला? उहे तो हमहू चाहित है, नहीं, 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 डार्लिंग, सोना बाबू करेजा हमार, उहे तो हमहू चाहित है। बतावा करेजा, सब बढ़िया है? आवत है? गाँव में आवे के मन नाई कहत का तोहार, हैं? अरे भौजी, अब का बताई अपने जियरा क हलिया, तोहसे कैसे बताई? मना त एस कहत है, तोहके एक झलक देख लेइत त हमरे दिलवा में सुकून आई जाते। हाँ, बहुत मन कहत है तोहें देखे के। जियरा एस कहत है कि तोहार हथवा पकड़ के तोहें चूम लेई। हाँ, लेकिन हमार जौन मलिकवा बा सरवा, उ छुट्टिए नाहीं देता है। अच्छा तो ठीक बा डार्लिंग, एक बार और कहब अपने मालिक से, जब तू इतना कहत ही हो तो। ए हमार सनम देवरू, सुना हमार बात। काम करे तू ओके नौकरी चाकरी छोड़ दे, तू ही चला आवा गाँव, हमार तोहार संबंध भी बना रहे। ई काम उम अपन ढूंढ लिए, नहीं तो दुकान डलिया धइ लिहे। एक दूसरे के देखा जावा जाए और मिला जावा जाए। दिन भर एक जौन दुख दर्द रहा, एक दूसरे में बांट लिहा जाए। हम तोहरे बिना एक पल न रह पाइब। जनबे करत है तोहरे भैया में अब उमेर के बात नाई रह गए। ए, बुढ़ौती में कौने जवानी छाए? देखा देवरू, अब तोहार भैया हमरे लायक नाई रह गए हैं। हाँ, तो तोहे हम एक बात बताई देत हई, ठंडी के मौसमो आवत बाटे, हमके मर्द के जरूरत पड़े। हाँ, ठीक मारी कह देत हई कि चला आवा चुपाई मार के नौकरी चाकरी छोड़ के, नहीं कहूँ हम और लवंडा पटाई लेब ना तो रह जाबा ताक के। ई मत कहा कि ई का कह दू भौजी हमरे साथे। हाँ, कान खोल के सुन लो, चला आवा। अरे नाहीं, नाहीं भौजी, ऐसन मत करू, हमके धोखा मत दियो। हम आज के आज छुट्टी लेबे और आज के आज टिकट कटाए के हम आइत है गाँव। तो ऐसे परेशान ना होवा ई कुल के खातिर। हाँ, अब हम वहीं आवत है, अपन कमाब खाब, वहीं तोहरे साथे रहब। ऐसन त हम ना होए देब बिल्कुल भी कि हमरे रहतबे कहूँ और लवंडा तू पटावे जा। हम आवत है और ठंडियो आवत बाटे, एक दूसरे से प्यार मोहब्बत खूब किया जाए, मिला जुला जाए। हाँ, बढ़िया मौका बाटे, वहीं आओ गाँव में अपन काम धंधा ढूंढ ले, वहीं कमाब खाब, वहीं तोहरे साथे रहबे। हाँ, तो अच्छा, अब चला, फोन रखत है ना, अब केहू आई जाए ना, सुन ले, तो हमार सबे के भंडा फोर हो जाए। हाँ, ठीक है, तो हम ई कुल रिस्क उठावे नाहीं चाहित। हम इहे चाहित है कि हमार सबे के रिश्तो बरकरार रहे और केहू कानो कान भनक भी न लगे, एक दूसरे के कामो चलत रहे, रिश्तो बना रहे। ठीक है हमार देवरू? हाँ, हमार भौजी ठीक बाटे। I love you हमार भौजी, I love you. हम तोसे बहुत प्यार करे लागेन। भौजी, हमार तोहार जौन रिश्ता रहा ना, ई रिश्ता मोहब्बत में बदल गवा। हम तोरे बिना एक क्षण न रह पाउब। हाँ, तोरे यस मेहरारू किस्मत वाले के मिलत है, जैसे हम किस्मत वाला है, तू हमके मिली हो भौजी। का हम बताई भौजी, हम बहुत एकदम व्याकुल बाही तोहरे बिना। अच्छा ठीक बा है, ई कुल छोड़ा बात है, जल्दी चला आवा, फिर एकरे बाद खेते कियारी अपन काम के बहाने, हाँ, मिला जुला जाए, अपन एक दूसरे के दुख सुख बतुआवा जाए। जौन महीना भर का, दिन भर का बात रहे ना, वही बतुआ लेवा जावा करी। हाँ, तो और टिकट उकट कटाए के चला आवा हाली। ज्यादा देर ना करा, हम तो कहित है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है भौजी, हम आजे निकली था, आजे के आज। ठीक बा, अच्छा फोनवा रखा थे, बाय बाय, लव you. Love you करेजा। चला बहनी, अब हमार देवर बबुआ आ जात हैं ठंडी में, अब हमें ठंडी न लगे। ये का बताई बहनी, हमरे मर्दे में अब कौनो दमई नाहीं रह गवा है। हाँ, एक मारी हम सोचे दूसर लवंडा पटाए से अच्छा अपने घरवे में अपन देवरवे पटाई ले, हैं, घरे में अपन रिश्तो बरकरार रहे और एक दूसरे के कामो चलत रहे। आजा आजा पिया अब तू आजा, तुझसे मिलने की चाहत हुई है। आजा आजा, आजा आजा पिया अब तू आजा, देख तो कैसी हालत हुई है। आजा आजा, आहा। अम्मा, ए अम्मा, भौजी, ए भौजी, कहाँ बाटू सब जनी? अरे दादा, हमार बेटउआ आइ गे। हाँ, सुगना आइ गे। आवा, आवा बच्चा, आवा, आवा, बैठा खटिया पे। हमार लल्ला, हमार पुतनुआ तू। आया ना बेटवा, अचानक आइ गया। अब भैया, ऑफिसिया में छुट्टी होइ गया का? छुट्टी लेके आए है गाँव घूमे बेटवा? अम्मा, तोसे हम झूठ तो बोलब ना। हाँ भाई, कई दिन झूठ बोल के काम चले। उ का हउ ना, अम्मा, हम ऑफिसिया से निकाल उठा है। अयो, काहे बच्चा? ए अम्मा, हमार उहाँ मन नाही लागत रहा, और का जनी काहे हमार मुड़वा बहुत पिरात रहा, कामो ओम नाही कइ पावत रहे ऑफिसिया में। तो दैया जब से गए तब से और हमार मन नाही लागत रहा। मारी हमार जौन मालिक रहन, हमके निकाल देना ऑफिस से। ठीक मारी अम्मा, हम चला आए गाँव, यहीं नौकरी चाकरी ढूंढ लेबे, ना दुकान डलिया कुछ खोल लेबे, यहाँ अपन कमाब खाब, अपने परिवार में रहब। तो सबके बिना हमार मन नाही लागत रहा परदेस में। कुल के मारी हम चला आए रे अम्मा। का होई गया हमरे बेटउआ, केतना नीक सुख रहा, तनी का होई गया, भगवानो ना ढंग का जिए खाए देत हन। बस काम धंधा करत रहन, अपन पैसा पावत रहन, पगार उगार भेजत रहन। केतना नीक सुख रहा हमार बेटवा, हंसत खिलखिलात रहा, का जनी का होई गया हमरे पुतनुआ के। अच्छा बेटवा, टेंशन मत ला, यही रहा तू अपन करा धरा, खा पिया, घर परिवार में रहा। हाँ, हम तोहे देखत रहा, आँखी सोझे त हमरो तसल्ली रहे। देश परदेश रहता ददाई, तोहे कुछ हो जाते तो हम सब ख्याल न रख पाए। बढ़िया किया लाल जवन चला आया, यही अपन करा खा, हम ही जवन होए कुछ करब सेवा टहल तोहार सबे के। लड़के बच्चा कुछ न होए, हमरे आँखी के सामने रहे, जिए जागे अपन कमाए खाए। ए दुलहिन, दुलहिन हो, अरे कहाँ मरोराइ गे रे? कहाँ बिलाइ गे रे घुघुटैया भतरा काटी? ए बेमनवा के बिटियवा, आ देख तोर भतरा आइ बा, हमार बेटउआ आइ बाटे, पानी दाना लइके अउबे, ऐसे बैठा रहे भूखे पियासे? कौने दुलहिन बन बन बैठत गई हो बीली में? हाँ, जब बने के रहा तब नाही, तब गाँव भर उछंडा मारत रहिन। आज हमार बेटवा आए पानी दाना दे के तो बीली में बैठत गई हैं। अरे जी, आइ गया? आइ तो गएन, का चाहत हो तू, न आई हम अपने घरे दुआरे? अरे नाही जी, हम काहे ऐसे चाहब कि तू नहीं आवा? तो चाहित है कि तू हमेशा हमरे पास रहा, हमेशा हमार परिवार सुखी रहे, सलामत रहे, तो यही चाहित है। जवन तू चाहत हो ना, अब उहै होए। अब कहूँ न जाब, यहीं रहब। देस परदेस रहत रहत हमार जीव कचाई गए, हमार तबीयत खराब रहा, एक नाते चला आए हम। तो कमाए जाबो न करबे, यहीं अपने गाँव देहात में कमाब खाब, यहीं रहब। हमरे खातिर एक लोटा पानी लेके आओ।